एक्शन। कहो ए दुलही, चला बहिनी, अकेले रहे है, बेटवा हमार लियाल बाटे, अब हमार कुल दुख से दूर होइ गया। अब खाना पीना, ए दुलहिन, दुलहिन, ए बहिनी, कैसन बोलत ना हो, ए दुलहिन, दुलहिन, ए बच्ची, बच्ची रे, देखा पता न कहाँ गयल, जवान हउए कि ई बोलत ना हो काहे के, ए दुलहिन। अरे बहिनी, खाली मूड़ी ऐसे करत बा, बोलत ना बा। बच्ची। हाँ माई। यहाँ देख। आवत दुलहिनिया हई। काहे बोलत ना रे? का भयल हो? देख के बोलावत है, बोलत ना हो काहे के? का हो? हाँ? नाराज हो का? हाँ, बोलत ना हो। वो बोले लीन। हाँ। कम बोले लीन। कम बोले लीन तो बोलावत तनी हम तो कौनो काम धंधा, ई ना कौनो काम धंधा हो, हाँ। जिनसे बताए के अपन करवा ले। तो कहा बोले चाहे जिन बोले, जौन काम हो के करवा ले तू। तो खाना पीना ई कुल कर लेलिन? हाँ, कुल। तो ये तो बोलत ना बा, तो कैसे हम इन्हें अढ़ाई? ए, माइक से बोल ले। अरे, का रे बच्ची? अरे, तो कहाँ ते करत रे? यह इनकर ऐसा आवाज ये हो। हाँ? ऐसे, हाँ। ऐसे आवाज ये है इनका? हाँ, ऐसे। अरे मोरी माई रे। अरे, तब कैसे बच्ची खाना पीना, कैसे काम धंधा होई रे? कुल कैले हैं। अच्छा। कुल कैले। अच्छा, रोटी वोटी बना लेलू? कुल? कोयर ओर ना लेलू? अरे हमारी, अच्छा, मारू लेलू ऐसे ऐसे? अरे भैया, कुल काम, कामे में ना कमी हो। अच्छा, हाँ, आटा सान ले है, पिसान। सान ले ली? रोटी बना ले है, कुल कैले हैं। अरे हमारी माई। ओ बाबा, ये तो के अच्छा, हमार सेवा करबू, चला बहिनी, अच्छा धनी होइ गया, तब जब खाली बोलता ना हो तो कौनो चीज उज मांगी बच्ची। सही घूम है, और रुपया। कौनो चीज उज मांगी तो कैसे इशारा से तू देबा लेबा ऐसे? हाँ, कैले बा? माई, कुछ काम हम समझा, हम तई जात हई, कब कुछ काम कइके आवत हई। अच्छा, चला। हाँ, तोसे ना बताए रहे, केहू से मत बताए कि गूंग मेहरारू लिया लाओ। अच्छा। हाँ, केहू से मत कहे रे माई। तो भाई, हम मेहरारू भैया गूंग बहिर पर अरे पसंद का करी, इतना दिन से तो कुंवारा मरद है, दाढ़ी बार पक गल। ये जवानी तो चला, अच्छा भैया, कैसे तो कैंसिल करे रहे, चला। ए दुलहिन, देखा दुलहिन हो। कितनी सुंदर है। ए दुलहिन, सुंदर है? हाँ हो, गढ़निया उढ़निया तो नीक बा। हम भैया खाते कसम डेराई के, डेराई गए भैया। पानी नहीं पीबू? अरे मोरी ए, माँ। ए माई, चला जा भैया, अपन काम धंधा करवा, हम आवत हई, हाँ? जा, गढ़ा सूरत तो बढ़िया बा भैया, कुल तो ठीक बा, तनी सा नहीं बोती, राने परोसे ना कहब कि हमार पतोहिया गूंग है बहिनी। चला बहिनी, चला घरे में चला। चला हमार पतोहिया बहिनी ठीक बा, गढ़न सूरत में बढ़िया बाटे, चला। लड़कियन कुल बैठा हन, का देखत हा रे तू नाने? जा। त खाना पीना, यह बहिनी बनावा, बिगाड़ा। चुमत रहा। एक्शन। बहिनी का गेला सुने कि हौजा रमेश बाबा आइल हइन। गूंग है, नामो सुने। ए, ए बूढ़ा। का हो? अरे कहाँ हऊ? अरे का है बहिनी? अरे कहाँ गई? तहार सुने नई नई पतोह आइल बा। हमार पतोहिया घरवा में है। अबे अरे बोलावा देखी। का बोलैबू देखबू बहिनी? सुना दे गूंग बाटे। कवन कहत रहल हो रंडी, कवन कहत रहल हमार पतोह गूंग हौ? अरे बहिनी देखलू एनकर हो। हाँ, कवन कहत रहल हमार पतोह गूंग हौ? तब का? तो हऊ इतनी गढ़न सूरत में हमार पतोह हो कि पूछा जिन। देखो बाहरे भीतर डोली त। सुने है बहिनी, हम सुनले बात बताए हैं। तब से आउता भरा तोहार गूंगी के हल्ला होई गई। तब का? अरे मोरी बहिनी हो, जहाँ सुई ना अमात, ई अइसन पाही हो ना कि फार अमाई जाला। फार का अमाई जाता, जो सही रहे तो सब आदमी झूठ बोले का? लड़ा तू जैसे लगत है कि अरे तो हम तो सुन लो, अब हमार पतोह साया उतार के बस गयल है, तब से तू कहतो गूंग आई गई। हाँ, तो पता ही चले। तब अरे का पानी मलाई बैठी तो उतरी आबे करे। हाँ। तो बतिया सही है, लेकिन जब का गुण करतब कुल बा, हमारे ऊंग गूंग से का मतलब, गुण करतब हमार सेवा टहल करे, हमें पार लगावे। तो कहाँ बा पतोहिया? अरे भाई, कैसे ओकर बियाह हो? हमार पतोहिया? हाँ, तो वही इनका बेटवा है, छिनरात फिरात। या बा दुलही, गइल हल बाथरूम में, सावत बनी हाथ गोड़ धोई के, हाथ मुंह धो धाई के। अब इन कथे हमार पतोहिया गूंग हो गए हो। ये ना हो, गजब है। हाँ, देखबू तो कबू लाखों में एक हमार पतोह हो, दू तीन ठे चेंजिंग कर दे रहे बहिनी। हाँ। बोलवाए के देखी। का बोलवाए बहिनी, हमार पतोहिया देखा, कितनी निक बा हमार पतोहिया। दुलहिन ठीक हऊ? हाँ, देखा। ए दुलहिन। तो का बोली बहिनी? अब हाँ, तोसे आज बहिनी। चाचा हो जाई का तोसे आज? अरे, गढ़न सूरत ना गढ़ दीदी है, देखा। बहुत सुंदर बा। बहिनी बड़ी कंजूस लगता। तब का बा मुँह और खोल? का नाम बा बिट्टी? नाम? हाँ, गुम बा, देखा, लौकल न सामने में। का गुम है? अरे, लजात हउआ। बैठ। अरे, लजात हउआ, अरे, की है ना? हाँ। लगत रहा कि इनका विश्व सुंदर ई मनाओ कि कैसा रमेश बियाह होइ गया ना, वहाँ क्यों ना पूछत रहा? पूछत ना रहा कोई। अरे, चला, हमार पतोह लाख में एक हवाई नहीं, कुल गुण करता भाग गई हो। का है भौजी? हाँ। सुने और गुम मेहरारू लिया हुआ है, अरे, कौन कहत रहल है? हाँ? अरे, ए भौजी, हाँ, ऐसा का ना। बताइबू? ए देखा, ए बच्ची, बोला ना, तो ठीक। हाँ, ए देखा, अपन काम होए से मतलब। और कितनी नीक का देखा तो चीज से मतलब रहाला का भल घूम बाटे। अरे, एक्का चीज का खाना पीना। लड़का हो आई ना, बस यह चाहिए। अरे, का बतियावत हऊ, हाँ? अरे, बनी लड़का कुल काम कराला, कहाला कुल हमरे आवाला। कवन हमार बिट्टी? तू है का घबरा जिन, ये हमार बड़की भौजी है, ये जौन हो ना? देश क माई है ने। हाँ, अच्छा, तो देश का फुआ हाँ, तू बहनी, हम जात हई घरे। यही का गला देश का माई, देश का भौजी, ये कुल बनाई है। अरे! अरे, बड़ी कबूतर एक ना का तो को। चल, चल, जो घरे में, जो। हाँ? कहा था कबूतर एक ना का को। हम तो कहा था यार। ऐसे तो वो बोलबे कराला, जानू कि नाई? चला दीदी, चलू। चल, अच्छा, जा, देखलू। देखलू, कितनी गहन सुरन खाओ। उगाते रहल, तीन तीन चार चार दान सब देखे लड़की, कत्तौ नहीं, कत्तौ मसरफ के आई, कत्तौ हाथी मिले, कत्तौ का मिले, कत्तौ का मिले। अब देखा गहन सुरत का निक हमार पतोह बहिनी, दुख सुख हमार सुनी हो। हाँ।